तो चढ़े चढ़े साइकिल निकाले तो चाहे हाथ पैर टूट जाए। अब किनारे लेके जाओ, कीचड़ ईचड़ ना साँध के लेके आ जाओ। भौजी, अपन गाड़ी की चाबी दे दो, हमका थोड़ा 2 मिनट का काम है। काहे, का होइगा? अरे, मेहरियवा है, गुस्सा के चली गए। कहाँ चली गई? भौजी, सुबेरे दरअसल हमार मेहरियवा से लड़ाई हुई गए, हैं? फिर हम उनका सो गए, और सोने के बाद हमका लागल मेहरियवा चली गए बाजार, और हमारा एटीएम लेके चली गए। बार बार वहाँ शॉपिंग कर रहे हैं, वो मैसेज आ रहे हैं। अब तक यहाँ 5000 के ऊपर शॉपिंग कर चुकी है। तो हम कही दिन देखी बाजार चले जाई भौजी। अरे, तो ऐसे कहाँ ढूंढियो जाके? अरे, बाजार में हम ढूंढ लेबे जाके, देखो कोई दुकान में होई, कपड़ा वाली दुकान में घुसी है बे। नंदलाल की दुकान के ऊपर मैसेज आवा है, देखो। गाड़ी की चाबी दे दो हमका, तो बंद दे जाए, नहीं वो अनर्थ हो जाई। अरे, वो गाड़ी में तेल नहीं है। हाँ? लड़िकवा सवेरे कहूँ लेके चले गए रहे, तो खतम करके खड़ी कर दीनी। तो अब अभी गुस्सात रहे, तो अभी खुदे वे पैदल साग सब्जी ले गए हैं। साला, अब का करी हम? अरे, तो ओका फोन करो ना। अरे भौजी, फोन नहीं उठा रही है तो चकल्लत हो रही, यही तो लफड़ा है, फोन नहीं उठा रही। कौनी बात में लड़ाई हुई गई? भौजी, बात है तो बात नहीं, अब तो जो हमरे भाई के बियाह नहीं बा, हाँ। हाँ, वही की मेहरिया वो दोनों आई, हैं, यहाँ आई तो हमका यहाँ बना के जो है खीर खवा दी, पहली बार बना के खवावा जात। हाँ, हाँ। तो हमका खीर बना के खवा दी। हाँ। तो काल यहीं रहे, आज जाए लग तो हमका 500 रुपया, एक ठे साड़ी उठा के दे दी अलमारी ते। उतने समय तो या नहीं बोली, वही बाद में जैसे ही गए हैं, पहुँचे हैं, मुश्किल से गाँव से बाहर पहुँचे हुए हैं, हैं, या मऊहारिन के, तब या यहाँ लड़ब शुरू कर दिए। काहे बताओ, तुम हमार साड़ी उठा के काहे दे दो? तो हमका यार साड़ी तुमका आऊ देवा दे। भौजी, बस ये खाली यही बात में यहाँ चूड़ी टूट डारी, देवाले में खोपड़ी मार दे दे मारे, हैं? मना कही था, मनती ना रहा तो भौजी, तुमसे हम झूठी ना बोलब, एक लप्पड़ घसीट के मार दीन, हैं? लप्पड़ मार दीन, मारी हमका ठेल दी देते, ऐसे ठेल दे, दीवार पर फट देते, हमारे खोपड़ी में यहाँ देख, तुम देखो, गुल्लड़ देखो, भौजी झूठ नहीं कह रहे, गुल्लड़ में ये थे हमारे ऊंच ऊंच है, जगह झूठी कही तो है, तो हमका कह दी, फिर एक बाद हमका चलो औरत जाति है तो हम कुछ बोलब ना, फिर हम अपन है कि ये कंट्रोल के गुस्सा कंट्रोल ना होत रहा, लेकिन फिर गुस्सा कंट्रोल करके हम सो गए ना, सो गए, सो गए तो देखा टन टन के हमारा मोबाइल में आवाज आवत रहे, चेक करा तो देखा हमारा मोबाइल में पैसा कट रहा है। जो एक गुस्सा में ये एटीएम हमारा लेके चली गया। तो पासवर्ड काहे बता दिए रहो? जी, आज सबसे बड़े हम ही हैं ना, का बताई गधा। एक दिन बैठ रहे, हमका फांस ही ले गए। ये जो वाली पासवर्ड वाली जो बात बता रहे भौजी, हमका ना बतावे के चाहिए। आज हमका समझ में आ रहा है, एक दिन बात में फांस ही ले गए। कहा थी ये बताओ? ये जो पासवर्ड है, एका बतावत ही नहीं ना, तुमका कुछ होइगा। हमेशा जो कुछ होए वाली बात बताई तो हम ही के बतावत। जब भी बात बताई, कहा थी, तुमका कुछ हो जाए, तुमका, हमका ये भर भर के, ये बात भर भर के हमका डर लागे लाग साला। नहीं, हमका तो लागत रहा 80-85 साल आराम से जियब। अब हमका तो उनका लागत पहले ही निपट जाब का, तो हमका ये दहशत भर दी। तो हमका बात तो सही कही रहे, मान लो कुछ दिक्कत हो जाए, कहा तुम्हारा जो पैसा पड़ा, हम कैसे का करब, सारी चीजें क्रियाक्रम। तो हम कहा यार, थोड़ा सोच में पड़ गए। हम फिर एक हमका नंबर बता दिया भौजी, जब एका नंबर बता दिन, अब या धुप्पल से पूछ ली, अब देखो वह दिखा रही हमको नौटंकी। जी, औरतें बहुत खराब होती हैं, तुमका बताए का ना चाहिए। हमका का पता रहा भौजी, हमका यो दिन देखे के पड़ी। यो देखो, यो देखो, फिर आ गया मैसेज, यो देखो। बहुत बुरे में फंस गए भौजी, अब का करी? अरे यो देखो, फिर मैसेज आ गया। अरे तुम ऐसा करो, गोवर्धन की साइकिल लाई लो ना, तो तुम्हार शाम तक अकाउंट खाली कर डारी।